सुन के हम जल्दी से निकर के आयन है। का हो गया दीदी, बतइबो? झिनका, हमार बूढ़ा हम्मे घर से निकार दी। ई गौआ घरा छोड़ के हम जाइत है झिनका। अब हम कब्बो ना अइबे झिनका। बुढ़िया बहुत मारिस झिनका। लागत है कि उ बुढ़ंचिया कब्बो सुधरे ना, मरे के जून ओकरे होई गए, लेकिन ई अपने आदत से बहुत मजबूर है। झिनका, कुछ हम्मे रुपया दे दियो, अब हम ई गाँव छोड़ के जाइत है झिनका। तुसे काव कही झिनका, आज उ बुढ़ंचिया हम्मे अतना मारिस, अतना मारिस कि हम्मे मरा जान के छोड़िस, नाहीं तो आज हमका उ बुढ़ंचिया मार डारत झिनका। रुकी रहो दीदी, रुकी रहो तू, आज उ बुढ़ंचिया के हम छोड़ब ना, आज ओकरे जतरा मूड़े में बार हुए ना, सब उखाड़ लेब। चमेली, हे चमेली, तनी आओ देखो तो कि उ बुढ़ंचिया काव किहा ई दीदी के सथवा। का भे दीदी, काहे गोहर मचाए हो? अब उ काव की बुढ़ंचिया? देखत हो बहिनी, उ बुढ़ंचिया कौन गत किहा ई दीदी के? अरे हमार दीदी, ई का होई गा दादा तू का? अरे दादा, अखिया उखिया तोहरे का होई गा दादा? ई कुल का होई गा तोहरे सथवा? का बताई बहिनी चमेली तूसे, तू तो हमरे घर क हलिया कुल जनते हो बहिनी। आज हमरे बूढ़ा हम्मे बहुत मारिन बहिनी, और घरा से हमका निकार दीन। उ बुढ़ंचिया बहुत बढ़ गए दीदी, अबे दुई रोज पहिले तुहे कतना मारिस है, और आज फिर तुहे मारिस। चलो आज अब्बे ओके बताइत है हम। चलो हो झिनका दीदी, आज वो बुढ़ंचिया के मार के हाथ गोड़ तोड़ दीन जाए। चलो हो चमेली, तू सही कहत हो। चलो बुढ़िया का मार के हाथ गोड़ तोड़ दीन जाए, जौन अतना बरी है तब्बे उ जाए के सोझाए। चलो दीदी, तुहू चलो, आज वो बुढ़ंचिया के हियाँ छोड़ा ना जाए और तीनों जनी मिलके आज मारा जाए। चलो हो चमेली तो दीदी के घरा, तब बुढ़ंचिया के बतावा जाए जौन दीदी का तना मारिन है। देखत ही दीदी, अरे देखत ही चमेली, अतना करकच किहे के बाद पता नहीं कैसे ई टांग फैलाए के सोवत है। उठाओ तो दीदी बुढ़ंचिया के यहाँ, तब एके बतावा जाए। ए बूढ़ा, उठ, उठ, तोहर बताइत है। उठ रे बुढ़ंचिया, अब तोहर पकड़ टंगरिया और घिर्राए के तुहे बहाए दीत है। तू आज दीदी का मारियो है? का रे भतार काटिन, काहे तू सब गोहार मचाई हू? सुख से सोवे नाई देती हू। हे बुढ़ंचा, देखो हम्मे गरियाओ वरियाओ ना, नहीं तो बताइब तहार। अतना बड़ा गाँव है, लेकिन हमसे केहू बाजत नाई है। कहो बुढ़ंचा, तहार हिम्मत अतना बढ़ गए कि तू दीदी कहिया अतना मारियो? रुको भतार काटिन, अब तहार दोनों जन के झोंटवा ई नोचिन डारित है। और ई हमार लतवा देखत हियो, अरे हमार लतवा, अब ये लतवा से तूहे दोनों जन का कचरित है। अरे चमेली, बचाओ हम्मे, ई बुढ़ंचिया हम्मे मारे डारत ही। अरे वहाँ बरवा वरवा उखाड़े डारत ही बुढ़ंचिया। रुको बुढ़ंचा, अब तहार हम बताइत है। लियो बुढ़ंचा, आज तुहे पटकिन दीत है, तहार आज एक्को हड्डी गोड्डी बचे ना। अरे छोड़ भतार काटी, छोड़, अब्बे बताइत है तहार, उतार हमका नीचे। आज ये बुढ़िया छोड़े ना चमेली, पटकिन दिहो, ई मारिस हमार जिंदगी नरक कइ दिहिस। अरे राम हो, हमार हड्डिया टूट गए। वाह रे चमेलिया वाह, तोहरे तो बड़ा दम है रे, आज मान गएन तुहका। तब और का, दम तो हमरे हइये है। अब देखियो, ये बूढ़ा तुसे कभो बजिहैं ना। अरे दादा हो, हम मर गएन, हमार हड्डिया गोड्डिया चूनी होइ गए, केउ हम्मे अस्पताल तो लइ चलो। अरे बुढ़ंचा, तू यहीं परे परे मरो, तुहे केउ लइ ना जाए, तू बहुत तपियो हमका। अरे अम्मा, ई का होइगे तुहे? ई कैसे तू गिर परियो अम्मा? का भय? का बताई भइया, ई चमेलिया भतार काटी हम्मे उठाए के पटक दीस भइया। अरे मोटकऊ, तू खड़ी होइके ताकत ही नाई कि अम्मा क लाओ उठाई। हम ना उठाए तोहरे माई का, जब तोहरे माई हमका मारिन, तब केहू ना आए हमका बचावे। और तोहरे दुइ जनी खड़ी होइके तमाशा देखत हो, ई नाई कि लाओ अम्मा क उठाई आए। रुकी रहो तोहरे तीनों जनी, रुकी रहो, अब्बे तोहरे तीनों जनी का मारि के खेद देइत है हम। अब हे, ज्यादा बोले वोले ना, नहीं तो अब्बे चढ़ के हुमुक दिया और कचिया वचिया बहिरियाए आए। रुकी रहो मोटकी, तू रुकी रहो, लागत है लातन के भूत बातन से नाई मनिहैं। लियो मोटका, तू पहिले लियो तो पहिले। बचाओ रे चमेलिया, बचाओ रे झिनकिया, बचाओ हमका। चल रे चमेलिया, चल भाग चला जाए, नहीं तो भइया अब्बे हमहू सबका मरिहैं। ठीक कहू दीदी, चलो चलो भाग चला जाए।